जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। एक उन्दे दुसार धवला, या सो बस बिताया बिना बरदन नित कराया श्वेत पद्मासना। या ब्रह्मा चु शंकरी सा मां पातु सरस्वती भगवती। निशि दिन करम। ओम श्री परमात्मन ओम, श्री परमात्मन ओम, श्री परमात्मन ओम। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं रामनरेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, संस्कृति के साथ, संस्कार के साथ, सभ्यता के साथ। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हमारा सनातन अजर अमर अविनाशी, इसे कोई नष्ट नहीं कर सकता है और इसे कोई बदल भी नहीं सकता है। इसीलिए हम लोग सतर्क रहें, सजग रहें और स्वतंत्र रहें। किसी के बहकावे में नहीं आए। कभी भी हम लोग मिसगाइड हो जाते हैं, मिसगाइड में नहीं आना है। प्रभु ने जो कुछ हमको दिया है, बहुत दिया है, इसी में जितना मिलेगा वही परिपूर्ण है। कोई आपको एक दिन खिला दे, 10 दिन खिला दे, इससे आपकी ज़िंदगी नहीं चलेगी। आप अपना कार्य स्वयं करें, अपना मेहनत करें, प्रभु आपकी ज़रूर सहायता करेंगे। शुरू करिए। श्री रामचरितमानस के बालकांड का पाठ दोहा 30 को पूर्ण करेंगे। पहले ये सिर्फ अवधी भाषा में ही है। प्रभु तर तर कपि रार परे ते किए आप समान। तुलसी कहउन राम से साहिब शील निधान। राम निकाय साब रावरी है सब ही को नीक। जो यह साची है सदा तौ नीको तुलसीक। मंगल भवन मंगलहारी द्रवहु दशरथ चित बिहारी। एहि विधि निज गुण दोष कही सबहि बहुर सिरु नाई। बरनउँ रघुबर बिसद जसु सुनि कलि कलुष नसाई। मंगल भवन मंगलहारी द्रवहु दशरथ बिहारी। जाज्ञवल्क्य जो कथा सुहाई भरद्वाज मुनि बरहि सुनाई। कहे हउँ सोई संवाद बखानी सुनहु सकल सज्जन सुख मानी। शंभु किन्न यह चरित्र सुहावा बहुर कृपा करि ओमहि सुनावा। सोई शिव काग भुसुंडी दिन्हा राम भगत अधिकारी चिन्हा। तेहि सन जाज्ञवल्क्य पुनि पावा तिन पुनि भरद्वाज प्रति गावा। ते श्रोता बक्ता समशीला समदर्शी जानहि हरि लीला। जानहि तीन काल निज ज्ञाना कर तल घट आम लक समाना। औरहु जे हरि भगत सुजाना कहै सुनहि समुझै विधि नाना। मैं पुनि निज गुर सन सुनी कथा सो सूकर खेत। समुझी नहीं तसि बालपन तब अति रहउँ अचेत। मंगल भवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ बिहारी। श्रोता बक्ता ज्ञान निधि कथा राम के गूढ़। किमि समुझौ मैं जीव जरा कलिमल ग्रसित विमूढ़। मंगल भवन मंगलहारी द्रवहु सुदशरथ बिहारी। इस प्रकार से हम लोगों का 30 दोहा पूर्ण हुआ। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। जय श्री हरि, जय श्री हरि, नारायण नारायण।